ये बताओ, राम सजीवन ये का लेत रहे, देखा, उनकरे पतोह से तू का बात करत रहे? चुम्मा ले गया रहे ससुर, चुम्मा ले। तोहार सब पों पों करत कर मार दिमाग पक गा, बक हम लियाए ना जाबे। अरे बपई रे बपई, अमवा सरवा बड़ा टेढ़ होइ जात बाटे। इहाँ सुखान जाता। अरे बाप रे, बड़ी दुपहरिया होइ गई, बस चली देखी आज रक्षाबंधन, सरवा लड़कवा गवा क नाई पतोहिया के लियाए के राखी बंधवावे। सरवा अउबे न भवा, अबे नने का करत हन, चूल्ही में निकलेन कि नाही? चली, अरे राम रे, तनी ऊपर ऊपर सीढ़ी बनवा दिए, बुढ़ाई दाँव चाचू नाही फैल पावत आटे। अरे दादा हो दादा, अरे राम रे राम, कहाँ चला गए न यार इन्हने सब सारे? अरे चुन्नी लाल, कहाँ चला गए? का है बाबू, तोहरे पछा में और मूड खराब होत है। का हमरे ऊपर गाने भौरा, हमरे ऊपर चिल्लात है आई के? का तू गरमात है, ई बताओ पहले। का हमरे ऊपर तू आई चोकरत है ससुर? एक तो ऐसी मूड हमारा खराब रहता है, गाड़ी हुआँ रे कोटा है, उ राशन हमके देहेस नहीं, गल्ला हमार काट देस, 6 महीना होइ गया बाबा। करतब धरतब ससुर के एक पैसा के नाई बाटे, बैठ के चूल्ही में बीर भर बकैती मारबे ससुर। बुढ़ाई दाँव नाई के। ते जात रहे भौजी के काहे लियाए गए न राखी बनवावे, कब जाबे सारे टाइम? अरे बाबू, तू मूड मत खराब कर भाई, तोहन के लगब मारे, घर कोटा लिया वैसा कोटा देस नहीं। अब है हमके मारे लगब मारे, लाठी लाठी बुद्धि तुहार ढही जाए। चल सारे पहले चल, चल अंदर चल, चल दुलहिन के देखी कहाँ बाटे दुलहिनिया, पता नहीं का। खाना नहीं बने भौजी आज। राशन पानी नाहीं रहा का, नाहीं बनाई? अरे गा तो रहे लियावे कह दिया, मूड मत खराब कर। ऐसे सारो मूड खराब करे बा। ना सार 10 किलो चाउर आवत है, सार 3 किलो दे बाटे। चुप सारे चुप, पहले बोला दुलहिनिया का खाना नाहीं बनाए बाटे उ। पता नहीं काहे नाहीं बनाए रहथिन, ऐसे मूड खराब होत है। ला ऐसे बैठ जाबे। बैठ जा ससुर, तू बैठ जा। खाना पीना बना नाहीं बाटे, त्योहार एक दिन है, सारे ननने लफड़ाई के बैठा रहा। तू का देखी कहाँ गए पतोहिया? पतोहू! जा, जा, तोहार गांड जरे तब समझ में आए। ओ पतोहू! लागत पतोहियो पेरुआ सट मोह लाग बैठी बाटे। अच्छा, कमाता धमाता त ई दिन ना देखे के पड़तै। कहाँ जइहीं कमाई, ई बताव। कहाँ जइहीं कमाई? इधर गांड कुदब, कतौ इधर गांड कुदब, तो कौनो काम रहत है, कतौ उनकरे दुआरे जाब। ई बताव, राम सजीवन ये का लेत रहे, देखा, उनकरे पतोहू से तू का बात करत रहे? चुम्मा ले गया रहे ससुर, चुम्मा ले। तोहर सारे, तोहरे अंदर एकदम नियते तो सारे खराब बाटे। केहू दुआरे ना बैठी, बुजुर्ग सयान आदमी हन, हाल चाल पूछ लिए तो का दिक्कत भवा? अरे सयान हन तो मगर उनका पतोहू देखा खड़ी रही। पतोह खड़ी रहे, तू ससुर पतोह देखबे पहले तो छोड़, ते भौजी के लियाए के राखी बनवावे जाबे के नाही? सरऊ तोहार भैया फोन करे तो वहीं तोहका मरबो करे गाड़ी पे। कैसे जाए, पैसा कौड़ी है ही नाही बाटे, 1 रुपया बा नहीं मरे लगे ना। जब भैया पैसा भेजी कमाई तबे तो जाबे, तू तो देबे ना, हमें मालूम पहले से। चुन्नी लाल, चलो मछली मारे। तू तो सरऊ और बीच में टोक पड़ बा, मूड ऐसे ही खराब बा, भाग जाना, चल भाई। हाँ, बहुत मछरी खवासी भैया, भाग जाना तो भाई देखा था ना लाठी, गांड तोड़ब बेटा। नहीं देबे तू के। सारे नाहीं त्योहार के दिन सारे ते मछरी मारा जाबे। भागा ओकर दुआरे से। हाँ। भाग। भाग ते, भाग, भाग। चल, चल। नहीं, भाग, भाग। नाहीं तो रुका सरऊ, नाहीं ते। बाबा जाते, बाबा जाते। हाँ, तो जा जल्दी से भाग। बाबा जय राम। जय राम, जय जेबम डाला अपन सारे। बड़ा हरामा बाबू ई, जब नहीं तो पहुँच जाता। पहुँच नहीं, तू ही तो ससुर रोज संगताना गांठ जोड़े है, जहाँ नहीं तहाँ जाबे, खाई जाबे, तौ लिया जाबे, हगे जाबे, तौ लिया जाबे, वही सब है। अच्छा, अच्छा, राम सजीवन किया, जब गवार हम करे पतोह से गांठ से जोड़े है, तो आपन न बतौबा। अब हाँ, ढेर के बोलबा, घोड़ा चल, डाल देब लाठी न टाइम तोहरे, मर जाबे। तू ससुर पैदा नाहीं भय रहा न, तबे तो उनकर हमार दोस्ताना बाटे। आज खिया पिया के बड़ा कर दिया न ससुर, जब दूध नाहीं रहा तो उनकरे घरे से तू दूध पिए रहा, तब जाए के आज बोलती निकलत बाटे, नाहीं तो गांड तोहार एकदम कोहड़ा रुक नाहीं, छुहारा नाहीं रहा तू। आज चिल्लात है उनकर पतोह झाँक गया, हे गा। ते जाबे नाहीं राखी बन्हावे, ई बताओ। कहते ना पैसा वैसा देबे तब तो जाबे, ऐसे चला जाब का? ई बताओ तोर भौजी कहाँ गई अबे तक भितरान बा निकली नाहीं? ई जाए होए न काई? का जानी कहाँ गई? जा झाँका तू, तू झकनी तो हमेशा लगा रहता। भौजी चक्कर हमेशा रहता तू। तोहार नीयत सही ना, तू कौन सुधर? तो पौवा चल। सरवा, ई हमार बेटवा है कि सार हमार दुश्मन है? हमरे न ऊपर सरवा एकर गांड जरी रहत है। रहा ससुर आवे, तोहार भैया ना गांड तोहार तुड़वाए दिहन। हमरे गांड में तो बल बा ना, यही बरे तू बेटवा खूब बोलत है टाँय टाँय। अगर हमरे बल होते ने गांड में, अब तक लठिया से ने तोहार गड़िया टेढ़ कर दियो, मारत हमार गांड ना तोड़ा, तोहार गांड तोड़ा, आवो तब बता। बाबू, कहा था अच्छे सुरतिया निकलते खाई। अब हाँ मारब गांड टूट जा तो जाबे के नाहीं हुआँ ससुरारी भैया के। जाबे तो पैसवा देबे तब तो जाओ। ए दुल्हनिया का घरवा में करत यार, कब के ओकरो नाहीं लागत मन बा का जाए के नैहरवा। अरे कुछ करत तो ही अपन आना। पटोहू। का बाबू? अरे तू का करत हो घरवा में, जाबू न का अपने भैया इनके राखी ओखी बांधे? जाबे ना बाबू। अरे कब जाबू? जब रक्षाबंधन बीत जाए तब जाबू का तू? हम कैसे जाई बताओ, पैसा वैसा रहे तब न जाबे। इन्हने सारन घोड़ा चार हैं, ससुर अरे कमाए धमाए के नाही, कब जाबा लियाए के भैया से कह पैसा भेज देबे, का देखत है तू? का करता बुढ़ऊ घरे बैठा है, तू नहीं दे सकता का घरे गार्जियन है? जब इनकरे पौरुख रहे हाथे गोड़े में गाड़ी में, तब तो देही गए रहन राम से जीवन किया, ओकर पतोह झाँकत रहन। यही करवाई करी। आन के पतोह झाँके, तोहरे पतोह को झाँके तो अच्छा लागे। अरे, हम ऐसे खिचखिच में नाय पड़े चाहते, त्योहार एक दिन आए तो नने जा, ते सारे पैसा कौड़ी नाय बटोरे पास 1 रुपया। तो देहे का कमाई की, तो देबा तब हाँ, लिया तो नने जो हम जाए तो गुलछर्रा उड़ाई अपन। गुलछर्रा नाई, अरे, तोहरे नैहरवा कहीं के मार बहिनिया नाई आई राखी बांधे, कितना खिल्ली उड़ाई कहूँ। जब पैसा वैसा देबा तब ही जाब ना, चला निकाला पैसा तो हम जाई जल्दी से। तरऊ नाहीं तो तोहर भैया का घोड़ा चार गहन कमाई नाहीं भेजत हैं का? भैया दिन भर पहुँचे ही जन्म भर नहीं से बनते। अरे दे पैसा लिया, लिया जाए जल्दी से। चल भौजी। भौजी बा रुका रहा, पैसा देखी कितना रखे रहे। हुआँ जाही मिठाई ले जाही, पकवान ले जाही, छेना ले जाही, कलाकंद, लालकंद, पीलाकंद, हराकंद, कपूरकंद, सब उठा के दे देही भैया के बने। त पैसा हमें जाए के बा है, हमें 4-5, समझ ला, 5-6 किलो मिठाई लागत है, लागे ना का कुली? तोहार सब पों पों करत कर हमार दिमाग पक गया, बक हम लियाई ना जाबे। तरऊ काहे ना लिया जाबा? पतोहू हमार तैयार बा, कैसे ना लिया जाबे? नहीं, हमके लिया चले, काका, तो तक बेटा, तक धोती है पहन के जाए, हमके धोती बढ़िया चाहे एक खरीदे। तरऊ नाही ते पैसा कौड़ी कमान होता ता ना लिया जाता भौजी के। रुका रहा दुल्हनिया, हम पैसा वैसे जाते व्यवस्था कर लिया दे। और जल्दी लिया के दा, जल्दी जाए, तो तोहरे कपार। साड़ी ओड़ी से आई, मिठाई पिठाई लागे कि नहीं? ऐसे चला जाए लिया के, हम लिया ना जाबे। तोहरे कपार फोरा में पैसा चाहे बस में 4-5 हजार रुपया। तरऊ हरा खिया पिया बड़ा कर दिया, घोड़ा चार हरे हमरे सिरे बिसाई। बड़ा किया, बड़ा कर। रुका रहा पतोहू, जाते देखी पैसा कौड़ी कहूँ रखे, छोड़ी में रखे रहे, वही बचा बा, नाई मूस काट डाले सारे। लइके आवा जल्दी। रुकी रहा। जैसे है दम दिलासा नहीं, नहीं। दम दिलासा नहीं बाटे, गाड़ियों में पौड़ी बा भौजी। वही तो। जाए सारी की। तोरे चक्कर में मूड खराब होता है। देही हुई ना बाबू पैसा। देही, वो भैया कह दो अगर पैसा भेज दो करें। आ ये है टेढ़ के की गान। तरऊ चुप रहा। ला पैसा जवन रखे रहे, तोहका लोग के दे देत है। अरे राम राम। दिन भर राम हो, राम हो करत रही। ला पतोहू, 2000 तू लइ ले, ला तू सराऊ और सीधा जाया, एकदम हमरे समधिनी कौनो दिक्कत ना हो चाहे, और तू जाब राखी साखी बांध के आवा। कहा था, ई जौन है, ई जात सैदाबाद से हडिया, हडिया से हनुमानगंज। हाँ। यही रोड पकड़ के जाब, सांसो पहुँच जाब, वहीं जाए बने। दुल्हनिया बताए जहाँ जाए, वो देखे बाटे, समझे कि नहीं? हमें तो रास्ता ही नहीं याद, हम भूल भुला गए। चला हो, और रक्षाबंधन दिना ऐसी मूड खराब कर देती। ई 2000 रुपया दे है, 2000 रुपया में हो जाए। अउ हो जवन नोट दे, जवन नोट चलबे न करे, 2000 नोट दे है। और 2000 नोट बंद होइ गया बाटे। अरे, 2000 नोट चलत बाटे, और लाई जा, इतना 2000 कम बा तोहका दुल्हन? 2000 के 1000 के हमार सड़िए हो जाए। अरे राम रे राम। सही बताओ तो भौजी, मन करे एकदम मार के कपारा से फाड़ जाए, कपरवा इनकर। पुराने जमाने खन का जाने। ला, अच्छा, 2000 और लाई ला, ला, जवन ठीक ठाक कुकली सुकली लालता पालता हो लगा के रखे, सज के जाऊ, एकदम चमचमात रहू, बस ये उम्मीद बात। तोके बड़ा मालूम बा करे बारे में, तू देखा था उनको राम सजीवन के पतोहू ना। अरे सराऊ, तू मरी जाबा राम सजीवन के पतोहू चक्कर में। हम जात हई, जाई देखी हुआँ भैंस चरइत ना आई हन खेते में। हम यहीं आए रहे देखे तू लोग गऊ कि नाही। जा, हमहू सर सामान लइ ले चली, देर होता। जा सरऊ लिया के चला जा, समझा, पैसा कौड़ी दे दिए है, अब नखरा ना बताया। नखरा का बता, कपार फोड़े मन करता है। समझे? जा। जा तैयार हो भौजी, जल्दी चली। जा दुल्हन जा, लेकिन जा सब रह रहे चली आउर। कहाँ जाई लिया के? तू तो औरे दिमाग खराब करे है। जा फिर समझे? तो तैयार हो तब तो लिया जाबे। केठन जाबे? वही गाड़ी से जाबे या साइकिल से जाब लिया के? नहीं, गाड़ी लेके चला जा। हनुमानगंज होते हुए। अरे दुल्हन है, रखी बढ़िया से लिया जा, समझे? अब जल्दी रख के सब रह रहे चला आया, कुआं रुक जाए, चाउ पकवान खाए लागी। उ सब उनकरे भैया के ऊपर बा ना, जब विदाई करी तब जाए अपने मन के, आवे दूसरे मन के। नाहीं सारे, ई बड़े तोका भेजत है। ससुर भौजी आए, कहूँ मान ला रुक गए का दू दिन, तब का करबा? हियाँ खनवा के बनाई दे सारे हमका। हाँ, सही कहत है बाबू। हाँ। जा, तोहरो एलहन टेटान बाबू। तो जाई हम राम सजीवन के माइक लगे। जा, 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 चला जा। चला सार, चला गवा, चली कम से कम देखी पटोहिया का हाल बा, ओका टाइम दिहे रहे, चली मिल ले। बहुत बड़ा बढ़िया दिन आइ गवा हमरा राजा, मजा मारब।